सबके मरदवा के लंबी लंबी मुछिया, सबके मरदवा के लंबी लंबी मुछिया, हमाए मुछ मुंडा ए दीदी बहिनी, हमाए मुछ मुंडा ए दीदी बहिनी। का हो? मुछमुंडा है? नहीं, अउ का है? इतना बड़ा बड़ा मोछा आवे तो दिखात ना कि फ्यूज है का? बड़ा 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 है, ला देखी ताव दे पाई थी या? और ये मोछा ना उतारा। नहीं ना। इतना बड़ा मोछा है इनका, मुछमुंडा बतावत है। बड़ा नहीं। हाँ, चला जा, अच्छा काम वाम करत है, इस बर्तन धुल ले। कौन बर्तन धुल ले? धुल के बैठी है जाने। धुल के ना, अबे देखे दू ठी फैला रहा नहीं। ऐसे कैसे फैला रहा? हम सब धोए मांज के बैठी है। हम सारा काम करे ही, खाना बनाए ही, बर्तन धोए ही, किचन साफ करे, हम सब करे, हम कब कोनो काम ना करब। उठ के चुपचाप चली जाओ हियां से। देखा, हमार गोड़ है एकदम फूला, इतना पिरात आते, दबाए दे। दबाए दे भाई, यहाँ दबाए दे, इनके गोड़ चली यहाँ। एक काम हमारे नहीं सुनते, बस बियाह करके लेके चला आया, बस देख इतना गोड़ पिरात है। का यार, दिमाग ना खराब करी। ना उठो, का करबे? आँखी दिखाओ करा हमका जब देखा तब। उठबो कि ना उठबो? हमसे बड़ी आँखी तो है नहीं ना। हाँ, घुस जाई, घुस जाई, इतनी बड़ी बड़ी। गट्टहीवा आँख लैले हैं यहाँ पे, यहाँ बड़की टटात में है, जैसे मेघा का। ए, हमार मेघा आँख है, झरुक नाती। अपने खानदान में देख लिया सबका आँख कैसे बाटे। बहुत निक किया है, मोरनी का आँख है। मोरनी के आँख है, हमको तो ना ऐसे तो नाम ना। मेघा का आँख ऐसे लगी। ये में चितवाबा ही नहीं करता है। नहीं। हाँ, अरे बगल में सामान रखी रहा, बगल में कहाँ का है? अरे का सुई गिरी है, दिखा। कहाँ बा सुई? या, दिखाता ना तो चितवाबे ना करी। तो का देखा, तू हेर के दिखावा। हर पटना जैसे आँखी लेके। हाँ, हाँ, उठा, अच्छा, हमरे खटिए पर से, हियाँ से उठा। खटिए तू लेके आए रहे। उठ जे, चुपचाप कहत ही ना। ना उठा, पकड़ बा। कैसे ना उठू? चला उतर, उतरा हमरे खटिए। मम्मी हो। मम्मी ना, अम्मा हियाँ आई है भाई, तोरा मम्मी, चला। हट जा, मर, बहुत रुक जा, झाड़ू को नाते। आज जौन है ना, का बा? हमसे ज्यादा बहुत गुस्सा होता है मेरे। क्या करता हो? कबड्डी खेलता था। आ। एक लात मार, पलट गया वो। शाबाश बेटा। फाइट जंतु ना, बहुत तगड़ा कराटा सीखे है। एक सन मारी थी। छोड़ी नहीं तो। बताओ, गगरी लटकाए हैं आगे कराटा। आए। उठ जा, उठ जा, चुपचाप चल यहाँ से। उठ, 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 उठ। उठ, पहले उठ। झाड़ू लेके आओ। बर्तन, ये बाहर, पहले बाहर। गोड़ में चप्पल तो पहने जा। इतना नरम गोड़ है, कुछ घड़ी की बताओ। ले, हमार पहले ले। 2 कौड़ी वाला चप्पल ना पहना। हम देखा नया नया चप्पल खरीदे। काम देखना करे, साला नया नया फैशन के चप्पल है हमारे में, मैचिंग में है सब। झाड़ू ले आबा। हम बड़की झाड़ू लेबे। निहुरा जिन, काहे निहुरस तोरे तुम्हारे थकाई लग जाए। इतनी पतली कमरिया कौन लचक गई तो? लचक गई यहाँ हम जैसे कमर नहीं कमरा है, इनके लचक गई। ए, जौन हाड़ी लटकाए है ना, तो बकैती हमसे ना पेला करा। हाँ, यहाँ। चुप रहा, अपन काम करा तू। का निकहाँ से आए हैं या? बाहरे, बहराऊ सहूर ना सीखे हैं। का सीखू नइहरे में अपने? ये बाहर। नइहरे तो जाया जिन। नाही, काहे ना जाए? देखा ही है भाई। ये सीखे हैं या, खड़ी होई के झाड़ू लगावत हैं। हमार कमर लचक गए तो? कमर नहीं, कमर लचक जाएगी इनके। आह, बहुत हाथ पिराला। लंग के बाहर। का बाहर दी? आह, बहुत थक गए। अरे राम। अरे यार, कहाँ मेहरारू गया ई? बहुत थक गलवा दे है एकदम। बहुत चक्कर आवेला, एकदम थक गए हैं। दो झाड़ू मारू, थक गऊ। बहुत भारी रहते हैं, उठा के देखा। भारी तू हुआ। ये भगवान, क्या जुल्म है। का बतिया है? का कहे, हम भारी यही? नहीं, तू एकदम चिरई टांगी है, तो उठा लेबे। का तू हमका खवाए है का, जौन ऐसे बोले आप? खवा जाओ, तू खवा बताए। हमार महतारी बाप हमका खवा के लायक बनाए है, जाने? तू नहीं खवाए है। अब हट गया ना भाई। बोला कि ना, चटवा घुसेड़ दे मुंह ना में तो। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। बहुत गुस्सा हो गया हमारे, हमको गुस्सा और जल गिरावा। अब जूता कटवाए। आवा, बहुत टेटात रहे हो, गयो। हमको धोखा न करो, हम जाते सब बताए दे अपने मम्मी का। ले पकड़ा, एका जा पहले बहाई के आवा। पकड़ा। हम ना बहावी, तोहार काम है। हमारे काम है, ये सब घरे के काम हमारे है। तो तोहार कमवा का? तू करा था का दिन अभी? बहरे के काम करी थी। कौन बहरे के कमवा करे? का ना करे? जा बहाई के आवा पूरा। ना जा, मैं बहावा। पी पी के दारू बोतल धरे बाट्या। कहाँ बा, देखावा एक तो। हेर ले। काहे हम हेरी? भरे बाटे तू, तू हेरा। एक काम आवत जात ना है, चली यहाँ। अच्छा, साफ होइ चाहिए। आता न जाता, चुनाव चिन्ह छाता, उहे हाल ये है। काम मस्त ना कर। ए, हमो कहाँ लेके जाता है? हमो जाए के है। सब रहना ऐसे मुँह में बैठा है, मुँह खराब। कि मेहरारू बियाह करे में का मतलब है साला, हमें काम करे के पड़े, बतावा। जिंदगी हमार झंड होइ गया है। ये सब कहाँ? हमार पिया सर्वेंट, हम घर का मलकिनिया, हमार पिया सर्वेंट, हम घर का मलकिनिया। मलकिन बनत में है। बस ये करा और कुछ करबू ना। ई बहारे है, ऐसे बहारा जाता। ले पकड़ा। ऐसे बहारा और झाड़ू हुआँ जिन रखा, हुआँ रखा, बरसात का समय है। का कहो? हम कुछ नहीं कहे मालिक। का कहू? मालिक, हम कुछ नहीं कहे। तो का बकर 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 जैसे मुँह चलावत है इतनी देर से, हम देखत ही। नहीं, मी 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 करत रहत ही, जब देखा तब आए यहाँ। चलिए, यहाँ बतावा हमका। एक काम होत ना आए, आए यहाँ हमका बोले। का देखा दिया? हाथ रोपा। ते उठाए दे पहले। उठाए ना, वो हाथी होइ गया है का, तोका उठाए दी? ले खुदिया देते ही उठ गया। चला उठा। हम खाई पिए ही, खुदिया होता। तो इनका हाथ क्या उठाए दे? हिया आओ पहले। का बा? हाथ पकड़ा मारे। का करी? उठावा। ये यार, वही ना, इनके बुढ़ौती आई गई, जवानी ना, झड़िए दे। ए, पकड़ा। आप तो हम खा के दिखाओ बा, ना नौटंकी बताओ बा। हम कहो भाई से हम गए से खो दो। हाँ? आज हमें ये तबर खाना मिली, आज मिली ना, जो ना हाँ। बहुत बेकार मेहरारू है यार, ऐसी मेहरारू कब न मिले। दोबारा दिखाई ना पड़ा, जौन काम का ओकर इज्जत से कैले करा। आए यहाँ हमसे नखरा दिखावा है। ना तो जिंदगी झंड हो जाए, इनसे दूर ही रहा।